का शंकर के मेहरारू, मिल गे तोहका तसल्ली, जुड़ाई गे तोहार छाती? हमार राशन कार्ड कटवाए के आपे बनवाए लिहू है। कवन राशन कार्ड भैया? आय, एप्लीकेशन देहे रहू तू। कवन सुलेशन हो बजरंगी? आय, हम पंचर बनवाए के आए श्यामलाल मिस्त्री के हियाँ। हमका केउ कैसा ना चाही सुलेशन लाए के। अरे यार, तू जिन बोला, तू तो बिने बोले नीक लागत है, समझा? हम सुलेशन बात ना करता ही। तो? एप्लीकेशन देहे रहे ना हमार राशन कार्ड कटे बरे। का भा? तोहरे गर्लफ्रेंड बर्थडे है? तब तो आज हमका रात भर जागे के पड़े यार। का हम विश न करब, का बतावत है? अरे तब का बता है गर्लफ्रेंड आ तब? तो है गर्लफ्रेंड। जरा सुनिए। एक मिनट तनी रखा तो। हाँ, बताओ। पिटईपुर कहाँ है? पिटईपुर? हाँ। ए, वो तो हमरे गाँव अटे, बा सामने। अच्छा, कहाँ से लौटे हो? हम तो मैडम जी मीटिंग से लौटा ही। मीटिंग से? अरे, दुई नंबर। बाइक से गए थे? अरे मैडम जी, हम सब बाइक से सारा काम करे थी। खेते में चरी काटे के भा तौ बाइक लेके जाई थी, खेते घूमे के भा तौ बाइक से जाई थी, दुई नंबर I तबो बाइक से आई थी। तो पेट्रोल वगैरह कहाँ से आता है? पेट्रोल मैडम जी, टंकी ऐसे फुल रहा, पैसा कमी थोड़ी है। क्या करते हो भाई? अरे, हमार जौन आजा दादा रहे ना, हाँ। पहले से बहुत पैसा वाला रहेन। पहले हमरे घरे ना, ऐसे मजदूर काम करत रहेन। क्या काम करते थे? जैसे हमरे बाबा रे जौन पैसा रहे ना, ओमा काई पड़ जाता तो वह छुड़ावे वाला काम करत रहे। इतना ज्यादा पैसा है? पैसा बहुत ज्यादा है। अच्छा। तब तो गाड़ी से घूमत रही थी। अच्छा, ये बताइए, हाँ? तुम्हारे पिताजी का क्या नाम है? पिताजी के हमरे नाम झगरू है। झगरू? हाँ, का भा मैडम जी? तुम्हें तो राशन मिलता है। हाँ, हाँ, मैडम जी, राशन मिलत है। तुम्हारा लाल कार्ड है। हाँ, असल में का बात है जानती है मैडम जी? हाँ। जौन प्रधान है ना, अपने माफी का है, तो उनसे हम कहे रहे हमारा लाल कार्ड बनाए दे, नहीं तो हमरे घर में 30-40 वोट है ना, एको देबे न करे, प्रधानी घंटा जीतते न। अच्छा, तो इतने बड़े होकर तुम राशन ले रहे हो? तो का मैडम जी? का भा? अब एक बात और मैडम जी। क्या? एक जौन कोटेदार है ना, हाँ। 3 किलो राशन कम देथिन। तुम्हें कैसे पता? एकदम बाजार में बेचे गए रहे तो कम रहा वहाँ 3 किलो। अच्छा, ये राशन गरीबों में मिलना चाहिए तो तुम जैसे लोग लेकर बेच रहे हो? अरे, सब प्रधान जी की कृपा है, राशन कार्ड बनवाए दीन है, लै लीन जात है ऐसे। दोस्त, हमरे गाँव में बहुत जने लेत हैं, दू दू तल्ला घर है तबो राशन लेत हैं। अब तुम्हारा नाम यहाँ से कटेगा। कटेगा? हाँ। आप के ही मैडम जी? हम जांच करने आए हैं। केकर जांच? ये जो राशन कार्ड एक्स्ट्रा लोग ले रहे हैं, बड़े लोग भी ले रहे हैं, गरीबों में नहीं पहुंच पा रहा है। अरे मैडम जी, ऐसे कैसे कटिए? ऐसे कैसे कट जाए? अब जो राशन तुम लेके बेच रहे हो, गरीबों को खाने के लिए मिल ही नहीं रहा है, तुम जैसे लोग लेके बेच रहे हो। अरे तो मैडम जी का अब, अरे मैडम जी, रहे देना, काटे क्या? नहीं कटेगा यहाँ से, अब तुम जैसे लोग नहीं ले सकते हो। अरे मैडम जी, वह बेच के तो हम तेल डलाई थी मैडम जी, उसे हम झूठ बोलत रहे हैं। अब डलवा लेना तेल, देखते हैं कहाँ से डलवाते हो। अरे गलती होइ गई मैडम जी। मैडम जी सुना पहले बात, गलती होइ है। अरे भैया, जब जहाँ से मुझे ऑर्डर आया उसे हमें काटना पड़ेगा ना। तो हमार गरीबी दिखाई दे ना, गरीब है। आप बाइक से जा रहे हो, दो नंबर, और बता रहे हो गरीबी दिखा दो। मैडम जी, सर्विसिंग करावे गए रहे, दुकान बंद रहा है, तो लीन रहे मोबिल भरे। बाद में आके मिलिएगा। लाइए, कार्ड दिखाइए। अरे आओ मैडम जी, पहले बैठे। ले मैडम जी, पहले मीठा मीठा एकदम गुलाब जामुन, पहले मुँह मीठा कराएं आप। इतना टाइम नहीं है, हम यहाँ बैठ के पानी पियेंगे। अरे मैडम जी, पानी पी ले, तो प्रधान जी हमका बताए रहेन कि आज राशन कार्ड जांच करे वाले अधिकारी अइहैं, तो हम स्पेशल आपे खातिर बनवाए हैं। वो सब तो ठीक है, हमें कार्ड दिखाइए। ले मैडम। ये क्या है? मैडम जी, यूपी में इहे चलत है, इसे प्रधान जी के दी थी ना तो काम हो जात है। हम तुम्हें घूसखोर लग रहे हैं क्या? अरे पागल उगल हो? हम कार्ड की बात कर रहे हैं, तुम पैसा दिखा रहे हो हमें। लेके आवत है मैडम जी कार्ड। लेकर आइए जल्दी। ले मैडम जी। तरस आवता है का मैडम जी, रहे दे काटे के? तरस नहीं आ रहा, देख रहे हैं पीछे फोर व्हीलर खड़ी है, दो मंजिला मकान बना हुआ है। तुम अमीर बन के गरीब बने हो और गरीबों को राशन नहीं मिल रहा है। अरे मैडम जी, रहे दे। ये बताइए, तुम राशन कितने साल से ले रहे हो? मैडम जी, 15 साल से। 15 साल से? हाँ मैडम जी, पहले गरीबे रही तो बीचों में हम अमीर होइ गए हैं। बीच में कैसे अमीर हो गए? असल मैडम जी, वो बाबा खजाना वाला हाड़ी मिल गई रही ना। चलिए ठीक है, लेकिन अब तुम्हारा यहाँ से नाम कटेगा। अरे मैडम जी, रहे दे ना। अब कटेगा, अब देख लिया। बाबू। हाँ बेटवा। आज हम ऐसा काम कइ दीन है ना, तोका परेशान होए के ना होए। कौन काम करे है बेटवा? बाबू, अब तोका राशन लावे के ना होए। वाह बेटवा वाह, कै बीघा जमीन लिखवाया? जमीन ना लिखाए बाबू। तब कैसे राशन ना लावे के होए? आपे राशन कार्डवे कटि गए। इहे सब काम आते हैं? अरे बाबू, परेशान होत रहे, साइकिल से जात रहे। अरे, बड़ा नीक काम कर दे भाई, जाओ ना, डडाई दे भाई। जरा सुनिए। बहुत मस्त महकत है, कौन सेंट लगाए हैं मैडम जी? क्या कर रहे हो ये, पागल ओगल हो क्या? अरे, आप तो कहे हैं जरा सूंघिए। अरे, हम बोले जरा सुनिए। अच्छा। हम तुम्हारे घर जांच करने आए हैं। एक मिनट। मैडम जी नाच करे आए, आप ढोल बजाओ तो नाचा। नाचे काहे खड़ी यहाँ? ये क्या कर रहे हो तुम? क्या कर रहे हो? अरे, आप तो कहीं हम नाच करे आए ही, तो ढोल मजीरा ना लेत, हम आपन ले आए घर से। तुम्हें सुनाई नहीं देता, बहरे हो क्या? हाँ, सुनाई कम देत है। हमने बोला जांच करने आए हैं। अच्छा। बीबी है तुम्हारी? अंदर। बुलाइए। मैडम जी, हमें का जांच करी है? उजरकी अटे, खोली? अरे यार, हम टीवी नहीं बोले, हम बीबी बोले। तुम्हारी मैडम है घरवाली। हाँ। तो उनको बोला मैंने बुलाने के लिए। नमस्ते मैडम जी। नमस्ते। का मैडम जी, बतावें? इनको कम सुनाई देता है क्या? अरे हाँ मैडम जी, काने से न सुनाई ना देत इनका। हम राशन कार्ड जांच करने आए हैं। अच्छा मैडम जी। तो का करे आए हैं? अरे अब शांत रहा, हम बतला लेत ही। ये बताइए, राशन कार्ड किसके नाम पे बना है? मैडम जी, हमरे नाम पे बना है। क्या नाम है? बुधना। तुम्हारे पास खेत बहुत है ना? नाहीं मैडम जी, 2 बिस्सा है बस, लहसुन धनिया बोए ही ओमा। कोई सरकारी नौकरी करता है? नाहीं मैडम जी। घर द्वार तो बना हुआ है? हाँ मैडम जी, देखत यहाँ आपके सामने ना दुइ तल्ला लहराता है। लाइए, अपना कार्ड दिखाइए। अरे मैडम जी, कार्ड का दिखाई, झोला में रखे रहे कार्ड, वो ओका मूस काट डाइस। न तुम्हारे पास खेत है, न घर है, न सरकारी नौकरी है, तो तुम्हारा पीला कार्ड कैसे बन गया? तुम्हारा तो लाल कार्ड बनना चाहिए था। मैडम जी, हम सब बहुत गरीब ही, जानती हैं, इस जमाना में गरीब के केहू सुनत उनत ना है। हमरे गाँव में जेके दुइ तीन तल्ला घर है ना, ओकरे लाल राशन कार्ड है, हमरे कुछ ना बा, पीला बना बा। परेशान मत होइए, उन्हीं लोग का कट कर अब तुम्हारा बनेगा। मैडम जी, आपको बहुत मेहरबानी होए अगर हमारा लाल राशन कार्ड बन जाए तो। ये बताइए, इन्हीं को भेजती हैं आप अपने हस्बैंड को बनवाने के लिए? हाँ मैडम जी, और हमरे के हइये बा, नहीं जाबे करत हैं। तो आप जाया करिए, इनको खुद ही नहीं सुनाई देता, ये क्या सुन के आएंगे, क्या बताएंगे, क्या करवाएंगे? हाँ, ठीक है मैडम जी, हमहू क लागत है, सुनतेन उनतेन हइये नाहीं, कुछ ऐसे ना है। केथा बिना हमका अंगुरिया देखावत यहाँ। कुछ नहीं। चलिए ठीक है, तुम्हारा पीला राशन कार्ड हम बनवाएंगे। मैडम जी, पीला तो हइये है हमरे पास। सॉरी, लाल वाला। हाँ, ठीक है। लाल कार्ड हम बनवाएंगे। ठीक है मैडम जी। ठीक है। ए, केथा बिना तू टीवी भी उठाए लाया है? ओ मैडम जी मंगाए रही ना, वो कही है कि मतलब पूछत रही बीबी है, तो हमरे सुनाई में आया कि टीवी है, तो हम उठाए ले। हाँ, कहे होबे मैडम जी के ले चली सीरियल देखाई दे, देख ले, देखत होइहैं। ना, एक पिक्चर टूबिये ना उड़ गया बा। जैसे तोहरे कनवा के फ्यूजवा उड़ गया है ना, वैसे उहो के फ्यूजवा उड़ गया है। ले जा धरा ओका अंदर। तोहरे दीदी अइहैं तो उनका वाला फ्यूजवा बांध लेब अब की, ठीक है कि नहीं? अब ज्यादा दिमाग खराब हो गया है। अच्छा, त ई मैटर है। सारा गुर्च इनका आटे। हमका लागत है दरखास्त देहे रहेन है, उहे मैडम जी जांच में आए रहे। हमार राशन कार्ड कट गए त इनका ही बने हैं। रुकत बताऊ तो। भैया, कोई है घर में? कोई है? जी मैडम जी। ये बताइए, तुम्हारी माता जी का क्या नाम है? मैडम जी, सुगंधा देवी। तो उनके पति का नाम रजनीगंधा है? नहीं मैडम जी, रजनीकांत नाम रहनी, गलती से ना उनके रजनीगंधा होइ गयो है। अच्छा, कार्ड ले आइए। ठीक मैडम जी। हाँ ना ले मैडम जी। अरे यार, यहाँ सब पागल ही हैं क्या? ये क्या लेकर आए हो? मैडम, शादी कार्ड। शादी का कार्ड मंगाया मैंने? तो मैडम जी, आप तो कहीं कार्ड ले आवा। राशन कार्ड लेकर आओ। तो आपका इस तरह बोले के चाहिए। ला मैडम जी। तुम्हारी माता जी कहाँ हैं? गए हैं चना क साग खोटे। और तुम्हारे पिताजी? फरुई खेते में गेहूं करे। क्या? ओ, गेहूं खेते में फरुई करे गए हैं। अच्छा, खेत कितना है? मैडम जी, 2 बीघा। घर? मैडम जी, यही है, यहाँ जौन है मेरे पास। अच्छा, तुम्हारा तो राशन कार्ड सही बना हुआ है। जी मैडम जी। चलिए ठीक है, ये लीजिए, रखिए। ठीक मैडम जी। का शंकर के मेहरारू, मिल गे तोहका तसल्ली, जुड़ाई गे तोहार छाती, हमार राशन कार्ड कटवाए के आपे बनवाए लिहू है। कवन राशन कार्ड भैया? आय एप्लीकेशन देहे रहू तू। कवन सुलेशन हो बजरंगी? आय हम पंचर बनवाए के आए श्यामलाल मिस्त्री के यहाँ। हमका केउ ऐसा ना चाही सुलेशन लाए के। अरे यार, तू जिन बोला, तू तो बिना बोले नीक लागत है, समझा? हम सुलेशन की बात ना करता ही। तो? एप्लीकेशन देहे रहे ना हमारा राशन कार्ड कटे बरे। अरे भैया, कौन एप्लीकेशन हम दे रहे, ऐसे ऐसे बात करत है? तो कैसे हमार कट गया, हमार कट गया, तोहार बन गया है? अरे यार, काका, काका, हम कई अच्छा रोज पता ना है ने, अब हम एप्लीकेशन दे दे भाई। अरे हम सब जानता ही, ई सब तुहिन करे है, तुहिन सबे जलत रहे है। हम तोहरे सबके ऊपर जलत ना रहे, ए सोई त हम एप्लीकेशन दे के आपे राशन कार्ड बनवाए ले होइत, मड़ही झुग्गी में रहत है, तोहार राशन कार्ड हम कटाए देब? अरे दरखसिया दिहू तबे तो बना, आ रही जांच करे, तुहिन बोलवाए रहा है। अरे तो का तोहार राशन कार्ड कट के हमार बनता है का? हम तोहरी खान झांके देखे ना जाइत। बजरंगी, ऐंठा ना ज्यादा, ठीक है कि नहीं? शंकर है, तू होश में रहा। बेशक काने से कम सुनित, लेकिन मुँह से ना चुप रहब हम। तो हम जानत ही। और ये बतावा, तोहका के बताई दिस कि हम सब एप्लीकेशन दे रहे हैं? हमका केउ बताई ना, तुहिन सबे करे, हमका पता है। जवन ले आए हैं, घोचाही अखिया लगत रही वही है। अब तोहार जौन है चमगादड़ है, हाँ? हाँ, अपना जैसे खेत है, कूड़ हेस बाट्या। ये जौन बाज हेस बार रखे है ना, हमसे ज्यादा जिन बोले, बताई देत ही। इनका समझाए ले, घरे आके तउआए ना। नहीं त का करबे, आए? ए भैया, जा तू अपने घरे, हम कहत है, हम ना तोहे कटाए यही राशन कार्ड। एप्लीकेशन तू ना दे रहे हो? हम केथक देब भैया एप्लीकेशन, तू ऐसे जौन जौन बात करत है। ना दे रहे हो सही सही? ना दे रहे भैया, हम सही सही बताती। एक जने बहिर बला यहाँ, इनका कहाँ हम भेजब बतावा? तनी तेज बोला, का मुनमुनात है? अरे हम मुनमुनात ना, तू बहिर रहत का करी हम? तू शांत रह। गैसी एक दवैया कहाँ है हमारे? वही झोलीवन टांगी बाटे, जा लइ ले। अरे मैडम जी, रुका तो। कहती मैडम जी, ई जौन आप राशन कार्ड जांच कराए रही हैं, हाँ। ई जौन शंकर हैं, आपके दरखास्त दे रहे हैं का? कौन शंकर? अरे उन्हें जेकरे घर आप गए रहे, जौन बहिर है, सुनते ना है। तुम्हें इससे क्या मतलब है? अरे मैडम जी, मतलब है, देहे रहन का हुए? नहीं, वो तो नहीं दिए थे। सही सही? हाँ, वो नहीं दिए थे भाई। ठीक है, जाए।